अरे मनवा फूल के गद गद बाटई, भैया मनवा फूल के गद गद बाटई, और नाचै का मन करता है कि आज भैया तेरही का नेवता है। भैया आज तेरही का नेवता है, मिला आज तेरही का नेवता है। चापि के पूड़ी सब्जी खाबई, छोड़ब न मौका हो। आज भैया तेरही का नेवता है, आज मिला तेरही का नेवता है। ला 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 ला। अरे हिया देखत या दीदी, जीजा केतना खुश है। जीजा, अरे कहाँ इतना सज धज के जाता है? अरे सढ़वाइन, चुलबुला क माई, अबे तैयार ना भया तोहरे सब? नेवतवा ना खाए जाबा का तोहरे सब आज? अबहीं 4 बजत बा, तुमका नेवता खवावे के शुरू होई का बतावत है? संझन कहूँ नेवता शुरू होई, अबहीं से ये सज धज के बंगला वंगला झाड़ के तैयार हुअत है। ए मटका, संझा वंझा के इंतजार ना करा, एतना पहिले पहुँच जा नेवता में, ओतना ही बढ़िया बा। नाहीं त बाद में है तलहटी के सब्जी, और है कच्ची कच्ची झुरान झुरान कड़ी कड़ी पूड़ी, वही खाए के मिले मटका। संझा का गोहराती है। अबहीं हम गए रहन वही वरिया, आवत है दिया के। अबहीं सब्जी चुरती बा, पूड़ी बेलै जाती बा। अबहीं 1-2 घंटा बाद सब सिस्टम शुरू होई। तब तक हमरे सब तैयार वैयार होई जावा जाए, जाने। हाँ दीदी, सही कहती है। अरे 2-3 घंटा तो आराम से अपने सब मेकअप वेकअप कई के बढ़िया से रेडी होई जावा जाए की। अरे मेकअप टेकअप कई के हुआँ जाती न जायो। कहीं नेवता खाई जाए के बा कि हुआँ शादी बियाह जाती है। मेकअप कई के जइहैं बतावती है। काहे ना करा जाए मेकअप बतावत है? बिना मेकअप कई के का वैसे जाए छछूंदरियस? ये बढ़िया मेकअप वेकअप करके जात है, चमकत रहल, वही के मनई पूछबो करत है। नहीं तो केहू पूड़ी सब्जी कुछ नहीं पूछत। ए मटका, फैशन झार के हुआँ जाबू हमार बेइज्जती करवावे? तई समझाए देत है तई का। हमार इज्जत हुआँ उतारे न जाए, वैसे सिंपल जायु। हाथ मुँह धोइ लिया और निकल लियो वैसे। अरे फैशन और मेकअप पोत के हुआँ आवन ना जायु। चार मनई के बीचे में इज्जत बा, वह सब ये पानी मिलावे वाली है। अब आई न हो तू ई मटकी चक्कर में ना पड़ा, तू जल्दी तैयार हो, चला तू हमरे साथ चला, चला जल्दी से खाए के चला आवा जाए। अरे पहिले जावा जाए तो ताजी ताजी बढ़िया नरम नरम पूड़ी या सब्जी बढ़िया मिले खाए के, जतना खाए के उतना, जाए दाए मांगबू उतना दाए खाए के मिलत है। बाद में सारे पूछत है, कौनो पूछे नहीं होते, सार सब खतम हो जात सिस्टम। हाँ भैया, अब नेवता क निहार त जनबे करत होबा तोहरे सब। तो भैया, इतना दिन बाद तो तेरही जुगाड़ भा बा। अब की है जान लिया भैया, पूरी गर्मी में अगोरत अगोरत सारे कक्का बुढ़ावा बुढ़िया कौनो मरबई नहीं के। अब यह जाए भा, गर्मी खतम होए वाली भा, तब जाए कौनो एक ठी बुढ़ावा ज्यादा राम भरोसा के दादा नहीं जाए के मरे, तब जाए भैया ई तेरही नेवता मिला एक ठी। अरे भैया, पिछले वाले सीजन में ऐसे 10-15 दिन बाद जरूर एक बुढ़वा बुढ़िया निपट जात रहे। लेकिन चला, कौनो बात ना भैया, गर्मी में ना निपटा है तो अब की ठंडी में लागत बा नंबर लगाई है भगवान। ठंडी में बढ़िया तेरही नेवता रोजे रोज खाए के मिले। चातरी मनई के माने के परे, ये मनई मरत है, इनका खुशी होत बा तेरही के नेवता खाए के मिले रोजे इनका। त और का मटका, जे बूढ़ पुरनिया होई गा बा, ओकर मरई ठीक बा। का हुआँ यहीं घुरचे भोगे। का बताई, तहरे जस मनई त ये पूरे दुनिया में ना होई है। चला मटका, हम आई ज्यादा अकिल ना बतावा। आ जल्दी से हाथ मुँह धोई के चला तोहरे सब, नहीं तो यहीं रहबू, मुँह ताकत रहबू, हुआँ सब खतम हो जाए पूड़ी सूड़ी। हाँ, हाँ, दीदी, चला, जानी जीजा सही कहत है, चला पहिले खाई लिया जाए तो बढ़िया रही, नहीं तो बाद में मिलत उलत नहीं पूड़ी सूड़ी। जा बहिनी, तहूँ इनके चक्कर में लबलबही बनी जाती है। अरे पूड़ी वाले, ए पूड़ी वाले भैया, यहरिया लावा हो। ए सब्जी वाले भैया, ए सब जने भैया, वही वरिया पसबा की यही वरिया आउबा? अरे मंगरुआ, अरे सारे पुड़िया सब्जिया यहू वरिया ले आओ रे, परसी दे। कुछ ना हमरे पतरिया मा। तनी ला हमरे सड़वाइनी दे देबे, देखत है कुछ ना, ना पतरी बेचारो बैठी है, वैसे शर्माती है, कुछ बोलती ना है। ले आओ भैया, ले आओ पुड़िया सब्जिया, यहू वरिया भैया। अरे बलवारी बेटवा, सबर करा हो, थोरिक सबर करा, का बा झूठा चिल्लात हा। हाँ, सारे बुढ़ऊ सबर करी बतावत हा जस। अपना तो सारे सब जने अखैया सारे परसुआए, परसुआए पतरी में फुल करे हा। अब बैठा हा सारे खात हा। ये देखत हा सारे कब से बैठा है, हमें सब 4 घंटा चिल्लात है, कुछ नहीं आवत है। पता नहीं सारे का करत है, कौन परसे वाला है। सारे एक पूड़ी सब्जी कुछ नहीं लाग देता है। यह पतरी लइके बैठा रही है, चाटी है पतरी हमरे सब। अरे तो बनवारी, जब इतना लेट नेवता खाया हुआ तो और का होए? लेट सारे आए हैं, 6 बजे से आए, हमरे सब हियाँ बैठा है, नंबर लगाए जाए का, वहीं तो बैठे पाँच पाँच दिन। अरे, तू 6 बजे के बात करता है, हमरे सब तो हियाँ दोपहर से 1-2 बजे से आइके नेपान है, तब जाए कहूँ पार यहाँ बैठे के पायन। ए, सारे हाँ, तो होबई करा एक नंबर के, तो और का करबा सारे? हाँ, कहीं सबरहिन से तोरे सब नेपान होबा। सारे घरे कुछ न बनाए होबा सुबेरे। अरे जीजा, पुड़िया सब्जिया कुछ मंगाउते। हाँ, रह जा, साला, रह जा। ए, पुड़िया वाले, अरे सारे, हरिया लाओ पास रे। देखा तहाँ कतना तेज तेज चिल्लात है, लेकिन अनहन के सारन के सुनाता ही नाहीं ना, बहिर होइ गा है। रह जा, अब घर मालिक का बुलावे के परे। रे राम भरोसे, ए राम भरोसे, ए कहाँ है हो? हैं? ए राम भरोसे। अरे का होइगा हो बनवारी, का होइगा? अरे का भा भैया, का भा, मार बवाल मचाए है एकदम। का भवा पूछत हा तू, 2 घंटा से हमरे सब बैठा है हियाँ, चिल्लात है, पूड़ी लावा, सब्जी लावा, सारे कुछ आवत बा। अच्छा, यहाँ पतरी लेके बैठा है सारे, का यहाँ पतरी चाटी हमरे सब? अरे भैया रुक जा थोड़ी के, पुड़िया राजू खतम होइ गए, सब्जियो खतम होइ गए, तो सब्जी उब्जी काट के सब्जी बनती है, पूड़ी, आटा साना जात बा, पुड़ियो तैयार होइ जाए। का पुड़िया सब्जिया खतम होइ गए? अरे जा सारे, न्योता करवावत हा कि मजाक करत हा? अरे भैया का बताई हो, खाना तो हिसाब से बनाए रहन, जतने न्योता वाले दे रहन, लेकिन का बताई सार कम परिया का जानी कैसे। अरे कौनो बात ना हो राम भरोसे भैया, बैठा रहे दिया बनवारी का थोड़ी देर, जौन खाए होइहैं अब्बे तब तक पची जाए, बनाई दिया, आवे दिया पूड़ी अब्बे गरम गरम खाइहैं फिर। हाँ, कवन हिया राती हम हर जुअतई जाए के बा। हाँ, तोरी ऐसी तैसी सारे बुढ़ाऊ, कहा तहा सारे। अरे शांत होइ जा हो बनवारी बेटा, शांत होइ जा, का गुस्सा तहा, का बताई यार, ये पता नहीं कैसे खाना कम पड़ गया। अरे कम काहे ना पड़ जाए खाना, एक मनई न्योता दे रहा है सारे, चार चार मनई लाए हैं अपन पूरा रिश्तेदार खानदान पूरा बलाई के, तो कहाँ खाना कम ना पड़े। देख ले बुढ़ाऊ सरऊ का नहीं का, ये अपने जीजा, अपने दीदी, दो चार ठी सारे गदारा ढूंढ ढूंढ है, वरना सारे हचक के खाते हैं। हाँ, यही कुल से तो खाना कम पड़ गया। अरे, अरे बनवारी बेटवा, अब तू खाना नहीं पावत हा तो हमरे सबके ऊपर का गर्मी निखारत हा? अरे बुढ़ऊ सही बतिया कहत है, तब्बे सारे मिर्ची लागत बा तोहरे। अरे भाई चुप होइ जाहो, तोहरे सबका झूठा झगड़ा करता है। अरे राम भरोसे भैया, आज के काहे चाहिए बतावा, नात रिश्तेदार हुए, आए के दुई पूड़ी खाए लिहिन तो आज इतना बेइज्जती करी है हमरे रिश्तेदारन के। अरे शांत होइ जा भैया, रह दे। अरे बनत बा खनवा, काहे झगड़ा करता है तोहरे सब? अरे झगड़ा नाहीं करत हई, हम सही बात बतावत हई। सत मनइन का सारेन का बैठे ना दिए चाही पाथी में। एक मनई नेवता देहे रहे, ते बुढ़ऊ सरऊ 50 मनई लेके आए हैं नेवता खवावे। अरे चुलबुला बप्पा, ए देखा सा, भाई संगवा का भैया आए गए हमरे, ले ना अपने बगलिया में बैठा खवाई दे नेवतवा। अरे साढ़ू, तू कहाँ से आई खो टपक परा हियाँ सजावा के? का संझा सबेर पूछत हा? इतना देर बाद तो भैया आए हैं, वो तो का बढ़िया बने तो टाइम बा, तेरे ने तो आज खाना वाना ना बनावे के पड़ा। अच्छा, सारे बनवरिया बहिन त हमें बहुत कहत रहा, रिश्तेदारन का लायक नेवता खात हई। अब का भा सारे? अरे काहे मुँह फैल गया तहारा? हमें तो बहुत सारे ओकर रहा सुनावत रहे, हैं? मार साढ़ू हियाँ ले आए, हमें तो सारे तोहार आँख ही फूटती रही। तोहार सारे सार सढ़वाइन कुली वाले आए कहीं खात हैं सारे, का ना बोले फूटत बा तोहार? काहे अब ना बोलत हा, सारे चिल्लात हा। अरे भगवान, ई का झमेला हुआ था बहिया? अरे दुल्हन चला हरिया बैठा हो, तोरे झमेला समझ में ना आई, बहुत देर से होत बा।